राम, एतनी गर्मी परत है, कुछ समझी में ना आवत हउवे। ना एसी, ना कूलर, ना एक हमार देवरानी हउवे, उ ताला कस के गइल हिन बहिला। अब गइल हिन लंडई, ताला कस ले, ना के हमार जेठवानी है, काव हवा बतास लेई कि ना लेई। बूढ़ऊ हइये ना बाटन, पूरा एकदम जैसे मानो मूड खराब। करे हे, त यहाँ बैठी है, हाँ? बैठा दीदी, बैठा। का बैठी? का बैठी माई? तोहरे पगहा जर गया रहा? अरे तोर भैंस हमार उर्दी चर गए सर। कैसे खूंटा पगहा तोर ना जुहत का रे? तोहर छतिया के एकदम, हाँ, तोर देलस का, तोहर हड्डिया बतियावत तू। अरे तोरा कुछ समझ में आवत है कैसे कैसे हम बोए हई, हैं? का करी बोले? जोताई लाग और बिसार लाग, कई दिन पानी दे, तोरा खूंटा पगहा जर जात है। खूंटा पगहा जर जाए बतियावत है। लड़का हग गले जंघा काट के फेंक दे, अगर भैंसिया बांध के फेंक दी का, तोहरे बीघा चर गई बतियावत है। अरे बान्हबू ना, ऐसे सब काम चलाऊ तू। जवन हमार जब समरसेबुल लगा तोरे बाप के रहे का, आके मैं खड़ी रहूं, हाँ? का करे वाली जानू, पहले ई बताओ तू। समरसेबुल तोहरे अलगे के ना रहा जानू, हमार साझा के रहा है। चल गल का करबू, बड़ी है रे, चल। ऐसे तो चलौबे? हाँ, ऐसे चला, ऐसे खोल देबे। तोरा रसको लाज शरम लागत है? हम बेशरम है और बतावा, हमर साथ साथ तू बेशरम बना। अब अगर चरम नहीं जुटी तो के का कही, हमें कही तो के कही? लत मरुआ कही हो, के कही हमें? दुनिया कहे, दुनिया कहे तो कही, दुनिया कहे तो का। जब तक ऐसे चरौबे और जबरी बतियोगे। गाय गोरू हंगन बिना मुंह के। कैसन गाय गोरू हैं? कैसन गाय? ऐसे गाय गोरू हैं, जी का मन कर तू, तू छोड़ दे। चल गे, चल गे, ताके खूंटा वाला खूंटा सड़हा रहत का करी? हाँ? अपन खूंटा पर कहाँ जबर कैल अगर गाय गोरू रखे, कोई बड़ी गाय गोरू रखवाइए भाई हम। एक बात कर, हमरे दुआरे अपन जबान कंट्रोल कैले रहा। का भा, का बड़ी दुआर है भाई हो। ए बूढ़ा, का भा? अरे देखा था हमार उर्दी कुल चर ले है सा। उर्दी चर ले है? तब का? अरे वो और पनफे, अगर मुड़िया कट गए ना तो और पनफे। तोहर वैसे मुड़िया काट ले तो हम बढ़बा। अरे हम पनफब। कैसे कहा था तू? यही बिना झगड़ा फाने आए। अरे झगड़ा ना करा। अरे गोरू वहाँ छेड़ पकड़ छोड़ा चला गया, चला नहीं तो कमा। आए के कर, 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 मुर्गियन के नहीं कैले है, हाँ? बर्रापा ये देखा, बहुत बोल ली हूँ इतना जानू। इनके अच्छा, कितना नुकसान भवा तोहार? जाए हमारे खेतवा में देखा, कितना नुकसान भवा। कितना पैसे तोहे दे दे? कितना पैसा तोहे बताई? हाँ? कितना जने तू नुकसान देबा? जगह जगह नुकसान कर तू सबको देबा? अरे जेबा कौन झाल है का? देख अरे चुप रहता, पैसा देवा उठा नहीं का बतियावत है? हाँ, एक साथ अच्छा, जा, जा है, चला जा, बस। हे देखा, बहुत चली जाओ बस। जितना तोर चले हो जो ओकर दुगना हमार चला ले। का कहला है? कहाँ खेत हो जब? आ दूसरे चरवा दे जाए। जा चरवा दे, वही खेतवा बगलिया हमार बाटे, जा, जा हम चरवाउब ना, ओकर जितना हमार चरा, जितना हमार नुकसान हो, उतना हमार चाहे। इनका ना नुकसान करे, इनके घरे और हम ना। हम ना जाते हो। सुन रे, कटारी चोर कटारी से ना मार जाते, मारे छोड़ा चल हिंद का भाई। कैसन कटारी से ना मारे, हमारा कटारी से, तोहर दोनों जने के मारा कटारी से। अरे फेर में भाई। चलिए। ज्यादा जिन बोल है। हाँ। का बड़ा यही लो हकड़ा तो ना तो। हकड़ा तो ना ये। अब जौन बकरिया तू अपन छोड़ ले, उ का तोर बाप के बिगहा में डालत है। हमार बकरिया उ सरम चरत रेलवे लाइन के लगे चरत, समझो तोहरा खेत में ना जाए। रेलवे लाइन तोरे बाप के बपौती हम तो हर जगह ला पता बा तू। अरे रानी मोरी, गई हमार इतना बड़ा बड़ा आम एकदम फनखल लाल, एकदम इतना बड़ा बड़ा लंबा लंबा फरल लाल, ओके मुड़िया मसक के खाई गई। अरे चुप रहा, तोहरे कहत के पहले तू तोड़ के दे बकवास नहीं करे चल जा। ला तो ये देखा, तू चुप रहा, जाना है। हमार बकरी आम ना खात है। नहीं, तहार बकरी ना पोला खाला। यही पुकार हो ना, जितना तोरे घरे, जितना तोरे घर में से दो चालिए क्या? के बटला बा? हाँ? अगर हमसे तू एकर करता वैसे मार कर हमसे, मार कर अगर हमारे घर में सेदूर रहा होता ना, तोहर ऐसा जबान ना चल जाना। तू नड्डी काटू टिबिया है, कम बोला तनी, का बोला तू? हाँ, बोल, बोल। सही बात है, टिबिया बहुत आगे हम नदी को। ए, खींची ना बाबा। कैसा जबरे खींच ले रे? और जाइए सबके चल लेके जा रहा नहीं। अरे हम कल के दई बाहर खा ले, ऐसे के लगी तेरे मुंह? अरे मोरी भाई, अरे कैसन बाहर खाल कहा रे? बाहर खा ले, तू तो अपने आदमी के मार के भगा दे तू। हाँ, अपने आदमी बड़ी ही लाते मुका, ही लाते मुका, मतलब कि वो अंचल में बार बार बेचारा रात भर चिल्ला रहा है। अरे, हमरे आदमी करता वैसा ये पता नहीं है, सुना, सुना रही, हम जाते ही हैं, जाते बैठे कोनो मामले आगे बढ़ाए, तो हम देख ले मार फटक के, का जाने कब हो रहा है। राम रे, चल जा मार पैसा नहा तब। अरे, हाथ लग मत जाता, तू का बोला मेहरारू से? अरे, ये तय का हो जाए। अरे, हटा, जा, जा। जा, जा, ऐसा तो अरे, हट जा, नदी गाड़ू। ऐसा खाई जा रहा है। खाए आवा, खाए भर के दे दे बढ़िया से। आप बतावा। करे हे, त इतना चराउगो के है हमार, आज ऐसा कैसे बोलत है? देखा बुढ़ाई। अरे, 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 बाप रे, चल। आइयो, रहा लेके। आओ, आवा। आइयो, रहा लेके बतावा रानी हमार। इतनी लड़ाकू, इतनी लड़ाकू ना, पूरा समझ ले गांव भर से पस्त, इतनी बकरी, एकर बकरी से खर्चा चला। बड़ी दलिद्दर मेहरारू। दलिद्र, महा दलिद्र। ये अब बतावा रानी, भैंस छोड़ाए ले, तब का करी ओके हम? आय? का करबू? हम तो कह दिला, उरो दू चार ठो उरो उठा। ज्यादा बढ़िया राती छोड़ल कर, पूरा जरी ले दिना बांध। ऐसा करा ना, उर्दी बोले है ना, हाँ। रतिया के चलते उधर के ले लो खाची, उपार लियो जे सिकुल ओकर फरवा शुरू के धइलो जो साल भर उर्दी के दाल खा जाए। एक काम करा, हाँ। 10 बजे हमरे सब सूत जाला। हाँ। 10:30 बजे तोड़ के फोन कर। हाँ। 11 बजे निकल जाएंगे। ठीक। करे कि 12 बजे से पहले आ जाए, वही चाप दे कौनो ना उलट जाए। के चापी? अरे बहिनी, देखा तो भूत प्रेत चलत है खरिहनिया में, देखा दू ठो मर गया, जिन गौवा के पकड़ लिया तो हिलौता रह जा। अरे भूते के खेते में कहाँ से भूत आई? चोरे के घर में छिछोर ना पड़, ई सोच ला, वो खुद ही छुछमाछर, वो भूते के माई हमें है। हाँ। चला, एक काम, 10:30 बजे इनका उर्दी गायब एकदम, ठीक है? गायब ना? हाँ, पक्का ना? पक्का। डन। अरे डन का कर तू, पहले हम वादा करे, चोरी करे में एक नंबर है हम। चला निकला जा। चोरी करबू अबे तू? हाँ? चोरी करबू? हाँ। अरे हम तो कहत हई ना, तनी अबकी पड़ी हम मारल जा। हाँ, दोपहरियो में के बा? ठीक है? तब चला। चली? चला। ई गइना, ये टीबी आहू गइना कतो काम करे। अच्छा, टीबी हो, आवला। अरे रानी, खांसे ने खांसत खांसत खून फेंके लगा ने हो रानी, हमारे इनका, अरे पहले सुना, इनका बिस्तरा, हमार बिस्तरा अलग रहा। अरे हे पगली, हमार टीबी यहाँ बनाई दे है। अरे राज भाई, हम गदा भांज सकित थे। चार छह जने का अकेले हम मार सकित। के ना कहली ना। ई टीबी आवा का जे हमार बेइज्जत है, उनके तो बुढ़िया को और बेइज्जत है। सही है, तो अपने आदमी अब टीबी यहाँ लगता है। ई बताओ पहले, बुढ़िया अपने आदमी के इतना मारल, इतना मारल, ओकरे में पूछे करे। तोहार मतलब का हमहू मारी? मारा मत, वो अपने आदमी का आज तक अपने मेहरी के बुराई नहीं। अच्छा, हम जाए। अच्छा, अच्छा, काहे चिल्लात रहला? कहा बच्ची, हम अब भौरा काट लेले रहला, बहुत पिरात रहला। आ ई धोई धोई राती के मारत रहला कि पूछा मत। हम जाए तब चेकअप कराई अपन। चेकअप? अच्छा, साहब, हमें अरे, फ्री का इलाज होता, सदर में चल अब कहाँ के बिहान है भाई, हमारे पहले बॉडी देखा। कहा तो जब तू हूँ क्यों मारे, मैं बाहर आए पे। अरे, हम ए! निकल आइए से। डींग हाँकत है। डींग हाँकत है। मतलब हिम्मत ना, खाली डींग जा, हाँकत जा, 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 जा। बड़ा इन्हें डींग आए। अरे, बड़ा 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 आदमी है। चला रानी, चल तू चोरी करे। चला, जाए हम खचिए के। ऐसे हम बोलिए रखे, कपारे धइले, सब पूछी ना, तो कह दे कि गलली घास करे। चल, ठीक है? ठीक, ठीक, अब आवा, आवा।